भाई। हाँ भाई। अगले साल कुंभ मेला में एक बोट से बहुत अच्छा कमाई भा रहा। हाँ भैया। वही देख के हम बाबू साहब से 10 लाख रुपया लइके 10 नाव बनवावा, मगर यह साल धंधा कुछ नाहीं भवा, हमरे मूड़े पे और कर्जा लद गया। बाबू साहब रोज हमरे घरे आथिन पैसा मांगे, एक वजह से हम घरे नाहीं जाई। अच्छा। देखत है एक बोट वहाँ खड़ी कइ दे। अरे बाबू साहब तू? ससुर। तोरे घरे हम रोज पैसा मांगे आइत है, जब आइत है तै भाग जाते। बाबू साहब, कैसे कॉलर महा लगाई दे? अच्छा। तोके मालूम नहीं बा, मोदी साहब यूजीसी लागू कइ देन, हैं? कैसे पड़ाका मार दे? अब तोर हो पैसा नहीं मिले। अरविंद, छोड़ा तू इनका, तू थाने में चला, रिपोर्ट लिखावा। एक रिपोर्ट लिखो, गांड फाड़ दिए। चला यार तू, चला। अरे भैया, माफ कर दे, जितना कर्जा लेहा तोहार सब माफ होइ गवा। भैया चला, तोहके 2 बिस्सा जमीनियो लिख देबै। ऐसा मत करो मेरी पर भैया, जान। थाने में रिपोर्ट मत लिखाया। देखा यूजीसी के पावर, पूरी औकात ढील होइ गई। चला भैया।